अरे बाप रे बाप, जब देखा तब। हाँ भैया, हाँ राजू, घरे केउ बा ना, लड़िकवा कुल चला गए स्कूले। चला, टाइम मिले संझा का आइ जाबे, ठीक बा? हाँ, एक जगह मीटिंग में ना, अब कहे रहे ना जाए पाए, मान ला। ठीक बा? ठीक, रखा। के भैया? स्कूल ना गया का आज? नहीं गया, नहीं। स्कूल ना गया का? नहीं, कपियो दिए ना, कलमियो नहीं बा, कैसे जाई? अरे, पैसवा तोहे दिहे रहे ना। पैसवा का करी, हेरा जी, पैसवा याद रहले कि रास्ता में। तोहे कौनो चिंता ना आज, मतलब हम कितना मेहनत करी, मजदूरी करी, घास छोली, कितना मेहनत पैसा आवत बा। तोहे का, तू तो बस सूट बूट, अरे ते छोट लड़किया ना है, बच्चा ना है, हेरवा देत है, हाँ? अब का बताई बाबू, पैसवा गिर गए, निकाल रहे कुछ जेबवा में से। अच्छा बताओ, एक बार गिर गया, एक बार उधर है, उधर गिर गया? ना, वो गिर दोस्त के दे दिए। वाह भाई वाह, बेटवा हो तो ऐसा लायक बेटवा हो, कहो तू दोस्ते दे दिए, तुम्हें पढ़े भी देख हम भेजे रहे ना। आपन काम करे, पढ़ लिख, बुद्धि सीखे। का बताई? गलती होई बाबू, का करिए? अब तो कहबे फिर दे। हाँ, फिर चाहबे करी, कापी उपी कलम लेके दे। चाहे तो, लेकिन बात समझत है। हाँ। हाँ भाई साहब, बाबा। अभी बताओ पर बीच में काट के, कत गए? वही से कह रहे, जब बतलाते हैं तो भाई आई जाए ना। अब बीच के तू काट ले पाऊ अपने मोबाइल में। काट ले। काट ले ना? एडिटिंग करी। तब ठीक बा। तब आवत हम बोल दे, हम काट ले। चलो ठीक बा, आवा। ठीक बा, अब हाँ। अब सुने, पैसा दे, तू पैसा खत्म कर जावत है। हाँ, तो खत्म ना करा कर ना, ऐसी कर पत। का? अरे यार, देखा, बेटवा ई लायक हो। तू है, अब तू आए खड़ा है, ऐसे लगा जन चोरी कई के आए है। अरे, तो देखा, पैर छुए ने। अरे, माई बाप संस्कार सीखे चाहे बेटवा। अब बड़ा तोसी मान ले ज्यादा ना आए, लेकिन जौन बाटे, सही बाटे। यार, आवा, बैठे भाई, बैठो। बैठे। और बाबू बतावा। हाँ भैया, देखा, इधर आओ, बड़ा बेटवा जौन हो, बापे के समान हो। अब ये भाई हो, तो एका समझा कि बाप समान होकर इज्जत करा करे। अब तू सोचा, ये लड़का आया, पैर छुए, अब तू एक भाई नहीं है, तो समझना। अब निकर के रोज पैसा ही देत है। कलम निकर कापी कुल रोज चाहबे करे, समझी ना बटे का करते पैसवा। अबे कल ले गया रहे पैसा, का करें? अब का हेराई, का करें? का करत हैं? हेराई के बतावा, हम कितने मेहनत से लियाई थे। जाके जुआ खेलत हैं, मुबारकपुर बजरिया में। अरे बाप रे बाप, का बेटवा, अब यही कुल दिन रही देखे के? ये देखे रहा। हमें पता चली है, तू बाजारी में जाके जुआ खेलत है मुबारकपुर। बुलावा जौन बता रहा तो का? हाँ, बोलाई। अरे झगड़ा जी करा भाई हैं, अब क्यों बताए होए तो सही बात होई, थोड़ी बात है। हाँ। तू ना खेलता? हम तो ना खेले जुआ। पैसा कुल कहाँ गए? हेराई की गाठी पैसे गए। पैसा हेरान ना बाबू, पैसा ले जाके जुआ खेलत है। देखा भाई, जौन गलती, लेकिन बेटवा, एक जुआ खेला बहुत खराब बात हो। खेलत हो चाहे ना खेलत हो, झगड़ा झंझट जी करा, लेकिन यह अब से सुधर जा। कापी किताबें ना खरीदते, ले जाके जुआ खेलत है। अब तुम्हें बताई, इन्हें जो ना, यही काम करे, तू जा, जो ना तैयार हो जाओ, जब आप स्कूल जाए लगे, तैयार हो, पैसा ले लिया ना, तब तक कुछ काम बात कही जाई ना। अच्छा। अब हाँ, अब आप पैसा दे दी जा। चलो ठीक। हाँ। अब सुने, कहा था इन्हें, इनकर दिन के दिन जौन हो, रोज एक आदत बिगड़ी जात बा ना। आदत तो बिगड़ते ही भयंकर। अब हमें ई तो पता रहा ना है। के बताए तुम्हें हो? हमें बता नहीं देने हैं। झूठ ना बता दे। ना, झूठ ना बतावत हन, सही बतावत हन मेरी जान। एक बात बा, आजकल भैया देखा, जुआ न खेले, जुआ कौनो युग बनाए सही रहा। और बेटवा तोही एक है जो नशा ना करता है, हमें बड़ा बा, लेकिन तोहार छोट भाई हो, तोहे बिगड़े न पावे का सुधारे काम बाटे। और हमें बताएन, गाँव के मनइया हैं, रविकांत नाम है। अच्छा। हाँ, उन्हें बताएन। का है नु, मतलब ओकर संगी साथी ना है? संगी साथी ना है, दोस्त यार हैं उनके। अच्छा, अच्छा। हाँ। एका मतलब सही बताए हुए। एकदम ही सही बताए ना। ना? हाँ, अब बताए सही है। थोड़ा ध्यान देवा करा ओकरे बारे में ना। ध्यान देव, लेकिन जब जुआ जाए के आड़े खेलत हैं थोड़ा ना, मुबारकपुर बाजारी में खेलत हैं जाए के। अच्छा। हाँ, पैसे लिए तो आवे तो उन्हें बताई। किताबी बहाने लिए, कापी के ले जाए जुआ खेली हुए। रुका बुलाई के। बेटउआ। आई। ना समझ लेवे कर भाई, जब बोलाए मतलब तुरंत आवा। आवा। अरे अब्बा। हाँ बाबू। पहुँच जाए तब बोला, अब जरूर जा, अच्छा। हम बोला, दिखाई, हम बोलावत है दूर से ना। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। बेटउआ। हाँ बाबू। आओ, आओ। अरे, तो कहाँ चला गए आप? कहे तैयार हो, कहो तो पैसे, ई सुने, का बतावत सुनत है? का बताएं? अरे, का सुनत है? देखा, तोहें चेतावनी दे देत है। दोबारा गलती न करे, जुआ खेलत है, और के बताए रहा, के कहे? रविकांत बताए रहे। रविकांत के है? रविकांत हैं दोस्त हमारे। दोस्त हैं? हाँ। बाल पक्का दोस्त हैं? पक्का दोस्त नाहीं है, मान ले, अबे ने जल्दी में बना दोस्ती। धन्य हो ऐसन दोस्त, बतावा। एक काम तो सही कर, जब तुम्हें बताए दिए। भाई बिगड़ न पाए। दूसरी बात, ये पक्का दोस्त तहार ना है, जान ले। वही बताए, दोस्त ना है तहार। वही बतावत बाटे कि जुआ खेले रहे। वही पैसो ले रहा था हमसे। तब तो ऐसन तोहार दोस्त हैं, कहा थे भैया, देखा, सच्चा संगत रहे ना, जिंदगी सफल हो जाए, और नाहीं तो भाई बेकार हो जाए। सोच समझ के दोस्ती करे चाहे। अब तोहे माफ कर दे, लेकिन अब दोबारा गलती नहीं किया है, ने? ठीक है। हम मुबारकपुर बाजार में दिखाए जिन जुआ जहाँ खेला हाँ, था। कतौ ठीक। दिखाए जिन, ना ते बड़ी बेइज्जती होए ने। हाँ, हाँ, बिल्कुल। गाँव देश वाले कहीं भैया इनका दोनों बेटा हुए का हन, एक और बेटवा नाम करत बा, इहो से कहीं। बाबू की इज्जत जात ही ना में। अब उनकर बेटवा खेला तो गए। अब यही समझाओ कि बेटवा, आज समय रहे कि समझाए देव कर ने। हाँ। एक काम कर, तू सब दून जा, कुछ और तैयार होके आवत जा। हाँ। और अब तोहार दोसवा का दिखाए। हाँ। उसी साथ दो दिन रहा। वो गलत हो गई। ओकरे साथे जे रहा, ठीक बाटे? हाँ। जाई जा, बाबू। जा, जा। ठीक। जा। अब का बताई सरवा, पता न कौन हमरे बाबू के जाके शिकायत कर दिए बा कि हम गांजा और जुआ खेलत ही। हमरी जान हमार दोस्तों के सार बताए बा, ओका आवे दे, उसी सारे से हम पूछत ही आज, कैसे कही दिहे। अरे और प्रदीप भाई, और क्या हाल है? हाँ। बैठे, बैठे। बैठ। और बतावा हाल चाल? हाल चाल ठीक बा, तो कहाँ तू हमार शिकायत करे हमरे बाबू जाके? ये भैया के बताए से? तुहिन तो। अरे नाही, बताए ना होई। तुहिन तक बताया है? नहीं, नहीं। शिकायत के यार, तोका ससुर हम कुल खियाए पियाए कुल और अरे नाही, हम ऐसन दोस्त के साथे गद्दार थोड़ो ना, इतने गद्दारी कर पाए हम। नाही तब नहीं तोका बताया कि तू ही बताया है कि गांजा पियत रहा, मुबारकपुर में जाके जुआ खेलत रहा, चाउमीन। अरे ओनहु तो पियत है। के पियत है? अरे तोरे भाई साहब। बाप रे बाप, सरवा, ई तो बात हम आज जानत अरे है। गबरन ठीक हो, अब हम अबे परसोइया देखिए। हाँ। पियत रहन, चढ़ाए रहन, वहीं पलटा रहन। रुका रहा, जात ही बाबू भी शिकायत करत ही, रुका रहा। हाँ, और देखा नमो दिन हमार लगा दिया, नहीं बताए ना। नहीं, नहीं, राजू। बताए। तुम्हारा राजू पक्का दोस्त है, तब तान ना ले भाई। जा तू। का रुका? जी, जौन नमो ले लिहे, ठीक हो गए गबरन। चला ठीक, जाती बाबू से बताई। चला, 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 ठीक बा, हाँ, लेकिन देखा, फंसाया दिन नहीं, राजू, चला, फंसाया ठीक, राजू ठीक, दोस्त है। चला, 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 चला। चली हो। प्रणाम बाबूजी। खुश रहा। आया पढ़ के? पढ़ के तो आइए, वहाँ शिकायत आई व्यक्ति। भाई करक हमरे। अरे, तो भाई हाल बा, जवन पूछी पढ़ के ना, पढ़ के आया ना? हाँ, पढ़ के तो आइए। अच्छा, बतावा कौन शिकायत बा? का? हमार जौन दोस्तवा रहा ने, हाँ। शिकायत इहे करे बा, तहार भैया जाए कि गबीरन में ठीके पे दारू पियत है। गजब राजू, हमरे समझे ना आवत बाटे, दू दू जने हैं, उनका शिकायत वो बतावा, उनका शिकायत, केकर मानी, हमरे समझे ना आवत बाटे। तोहार बताए ना, तू अब उनका बताऊ बे। एकर मतलब, हमार के बताए गड़बड़, दोस्तों के हमार गड़बड़ बा, मतलब, दोस्तों ही हमार गड़बड़ बा, उहे बताए हमें पुलिस में। तो भाई, गड़बड़ बोल दे। चली हो, पढ़ के आई है। चला ठीक, भला आज पढ़ के आया कम से कम। हाँ, पढ़ के आई है, एक शिकायत देख करवाइए तुझे, एक जने की। केकर शिकायत, कैसे नहीं? केकर? हमरे भाई करा है, भाई, हम बड़का है। अरे तो एक जने का कहबा, अपने भाई के एक जने कहबा, सीधा ना कहता, भाई, भाई काहे के बाटे? हाँ, तो नहीं, मतलब, जैसे बतावत है। हाँ, बतावा। उन्हें एक जने हमें बताए नहीं कि उन्हें गभीरन जाए, ठीक हो, जौन दरुइये उरुइये पी के ना आई। हाँ। तो उहे बताए ना, अरे, मतलब, अब गाँव वाले हमें काहे के दो बेटवा है? ये गलत बोला। गलत बोल दिया। जा बोल ना पावा था सही से। बोल ना पावा। राजू, तो बहुत जमाना खराब। प्रणाम बाबू। खुश रहा। पढ़ के आई है? हाँ, पढ़ के आई। अच्छा काम की है, कम से कम पढ़े से गए रहे। नहीं तो तोहार, और बताओ, पढ़ाई वढ़ाई भई कारी से? हाँ, पढ़ाई वढ़ाई भई बढ़िया से एकदम। हाँ। और हमारे एक शिकायत है, ये सुने है। अरे, तो एक ही दिन स्कूल गया, अबे का दे से शिकायत लेके मास्टर मारे का तुम्हें? मास्टर तो बहुत मारन, का बताई। लड़के कौन शिकायत बतावा, का दिक्कत बा? वही भैया वाला शिकायत वो बतावे कि रहा। भैया? हाँ, उनका भैया है ना हमरे। उनकर शिकायत कौन आई बतावत है? उनकर शिकायत यही बा कि उन दारू गांजा पिए थे ना आजकल। मार, मार की जब फालतू बात बोलत है, हाँ? अब का बताई हम, बताई अरे, अब आगे बोले के बताए थे। हाँ। बतावा, बड़ा भाई इतना हम जानी से कैसे बात है जो ना, वो कौन बताए से जो ना कि दारू पिए थे, बतावत है। सुने हैं हम। सुने गए तो लादे ना बताया, गजब बतावत है आई के। अरे कितना बढ़िया तोहार भाई है, हमका हम जानत हई ने। कबो आज तक जिंदगी पिए रहा देखे रहे? हम तोसे पूछे थे, बतावा, कबो आज तक घरे देखे है? नहीं, देखे तो नहीं रे। कबो होली दिवाली में कबो देखा पिए खात कतौ? नहीं। तब कवन हल तुम्हें झगड़ा? ई हमें लागत कौनो मनई है, जवन की हमरे घरे में फूट डाले चाहत हैं। नहीं, केहू ना है, खाली सुने है। सुने, सुने तो गजब बतावत, सुने, सुने रहा। अब ओके बिगड़ गया दोबारा कर कहे के। अब हम कहब ना भाई तोरे, बताई थे। बतावा। अब आप पूछी, पूछे ऊपर, बोलाई के? बुलावा, पूछावा। अब बच्चा अगर गलत दिखे तब बताऊ। भैया। हाँ बाबू। आओ, आओ, आओ। कहाँ, आओ। भैया हमारा आज देखा। अरे उठ बे कुर्सिया पे। अरे थोड़े बैठ रहो। अरे इतना ना बुद्धि, बड़ा भाई जो है, आए के तो कम से कम। हाँ, अब सही। का हाल बा? पढ़ के आई? ठीक बा, पढ़ के आई है। पढ़ के आए, जवन ठीक बा, पहले दिन स्कूल गए, हाँ। एके बवाल लेके आए। हाँ, कौन बवाल? जाए ते जवन बात कहत बा, हमें, हमार बेटवा ऐसे कहीं ना सकते। नहीं बताओ, तोरे बारे में जानत है, हमार आत्मा कहत बा कि ऐसे ना हो सकते। कौन बतिया बतावा हो? जा छोड़ा, का? तो दारू गांजा लगा पिए रहा, ये बताए हाँ, तू देखा हमने। अरे बताए, सुने हैं। देख ला बाबू का कहा। अरे हम बहुत डांटे हैं, अब हमरे समझ में आवत बाटे कि घरे में फूट करे चाहत। तू दोनों भाई जब से देखत है तो पढ़े जाए लगा, तोहार नौकरी कुछ करे लगा, मान लो धीरे धीरे तो पैसा कमात है, बवाल चालू हो गया। अब बताओ, के बताए तुम भैया? दोस्त रहे। कौन दोस्त रहे, बतावा ना। मतलब तुम्हें बतावा इनके, उनके बताओ उनके, यही मतलब चले। लियाई काई? अब बात तो है, पैसवा जब देर बरवा छोड़, ई का भाने है, पढ़े लक्षण है? अरे दे दे दोस्तों, कर ले, ले पैसे खाए होई ले। जमाना खराब हो बाटे एकदम से। कन्ही किताबी ले रहा है? नहीं ले ना। हाँ, बताओ का कहत रहे, के बताए तो के? लियाई काई दोस्तों अपने? लियाई की नावा, पहले तू बताऊ बा, के कहे से? लियाई काई देख ले। हाँ, लियाई का अच्छे। हाँ, तू लिया जा, लियाई का। जा। जा लियाई का। अब रुक जा, हम अभी कैमरा के पकड़े नहीं, थमाई दे, थमाई दे, खड़ा हम दे दे, दे दे। तनकी भाई कैमरा थाम दे। 1 मिनट दे दे, दे दे। एक ये निकल काम रहा यार। खींच। रुक, बताई दे, रिकॉर्ड करते हैं। ये इसकी बात है ना, ये ऊपर वाला। ये मोबाइल ना आवे पीछे से। हाँ, ये ना आवे। आगे सब कर दीजिए। इनकर ना, हे भैया, इनकर दो जने के। आवा, तू जा लिया के आवा, साथ ही। डायरेक्ट पहुँचे। डायरेक्ट ही रहा। अब आए, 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 आए। आधा मिनट रुक जा, हम बतिया। हम पूछ ससुआ को, भैया, बताओ, ऐसी बात ना है, ऐसी, अरे बाबू, ऐसे बात नहीं बताई। वो आए का? ठीक बा? ओके, बताया जिन। चल, आई का आवा। चला। देखा हो कैमरा कहीं? हाँ, हाँ। ये, तो उसके बाद हम, जैसे हमने पूछा था ना, हाँ। अरे कहीं तू कहीं, कहीं, अच्छे तो मती बता, पूछा, कब आवा? का कह रहे? हाँ। तो कहते, "हम का कह रहे? हम का कह रहे?" बताओ थे। हाँ। बात मुनका दी है, हाँ। इनाते मार खाई जाए, मतलब। हाँ। तब तू कहे, "हाले हमरे भाई भी झगड़ा करावत है, अबे हम पे कैसे बताए है?" हाँ। अच्छा, एका मतलब तो हूँ तब झूठ बोला रहा। हाँ। दो दिन में मारा भाग गई। हाँ। अब फिर लौट के आवा, जब ऐसे समझाओ, बात की गलती जिन करा। चला। कहा सही? ओ, देखा, हमरे घरे में एक मामला बाटे। अच्छा बच्ची, सही से नाच गिरे ने। दा बाबू, हम पिए हम जानत हई बेटा, हमारे ऐसे ना कह सकते हैं, पक्का जानत हई। हम गांजा पिए ना दिखा दी तो का? नाही, अरे, हमारा कहानी ना है, लेकिन का बताई? आवे जाना, हाँ, आवे जब देखी। वो तो पूछिए। जाए गेम समझ में आए ना बच्चा के। हाँ। ये रहा बाबू। बाबूजी प्रणाम। खुश रहा, खुश रहा, आवा, ए रहा। ये आवा। जा, वो बगल जा। इधर आवा, इधर। जा। का बा बाबूजी? अरे, घर है, मान ले कुल हाल चाल ठीक बाटे, ई बतावा। हाँ। तोहे लियाई काहे न है? हाँ। का कहे का तुम बाबूजी बुलावत हन, तनी बहुत सही कहेन, ई बुद्धिमान बेटवा बा, जन कुछ बताए ना, कुछ बताए ना रहा ना? ना, ना, ना। ठीक बा। इनकर आदत बहुत बिगड़ी है, दारू बहुत पिए थे ना। नहीं बाबू, दारू कहाँ पिया? हम कब कहे? तू तो कहा था सरऊ। कब कहे रहे? अरे, हम कहा रहे? नाहीं, हम तोसे कहबे ना किए कौन था। या देखा। ए, दे तो बाबूजी, उल्टा हमें झूठे लगा। बताओ, का बात है? ये कह रहा बाबू हमसे। नहीं बाबूजी, झूठ बोलत है। हम एको बात नहीं, हम कल मिलबे ही ना किए। ये हमरे संगे आ रहा है, का करे, कल ये गए चाउमीन छोला खिया बेटवा मान के देखा, तोहार बात सही, तू हमार बेटवा सही बाटे। हाँ। और हमरे घर में का मामला भाई? सही बोल, का कहा ये तू? लड़ावत है एकर मतलब। झूठ बोलत बा। बाबूजी खियाए पियाए भले रहे, हाँ। लेकिन ये हम झूठ ना बोले कि दारू गांजा पिए। अब तुम्हारी काटब वहाँ। झूठा हमें अपने मन गलत है। यही बोले रहा था। ए भैया, कहते हैं, इनके इतना बात ना जावत है तो कह, पकड़ के मार, मार, गुथा करबा, झंझट करबा कुछ, तू थोड़ा प्रयास करे। का हो? ये के यही बोले रहा था, मार डाले। यही सर। अरे जा, जा, जा। देख ले बाबूजी, झूठ बोला था। बोला। देख ले, घरे वही झूठ ना बोलबा। गाड़ी में से, एक सुने? अरे तो बोले जो होता है, जाने? तो ओकरे बाद कही जब अब जात है जा, अब ना काम लागे। अब तू जा, जा कहे ना, अब ना काम लागे तोहार। तू कह दे ना काम लागे, भाग जा, तो बात दिखाई दी। अरे बाप, हमरे भाई झगड़ा लगाई दी। बहुत अच्छा बन। इनका ये अब ना काम लागे? हाँ, कह दे यहीं से, आराम कह दे। अब ना काम लागे, हाँ, हाँ। अब ना चलबा, पिक्चरवा देखे। पैसा जो लिया लिया, उनका शिकायत तान दी रही इनका। जितना कहे बढ़ाए सारे बताया। हल्का, हल्का पकड़ा रहा। पकड़ रही थी, पकड़े। चला। तो बोलत रहा कि जा, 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 छोड़ा। छोड़ा, जा, जा, अब हो गया। छोड़ दे। छोड़ब ने। हाँ। ए भाई। इनका बोले क्या रहा है, अब काम ना लागे। ना, हाथ छोड़बा उनका, छोड़े कहाँ से? अब तक, अब काम ना लागे, तुम्हें पकड़ रहा है उसे। हाँ। हाँ। जा दे के छोड़, छोड़ा, जा दो। जा। अब काम ना लागे ना, बता। अब काम ना लागे, आया मिला तू, आवा, जा, जा, आवा। जा, जा। देखा हो? का समझा है? तोहार दोस्त हा? अरे दोस्त रहा तो दुश्मन रहा। अब बतावा तू सही से, वो बता रहा, तू कह रहा अपने मन से। वही बता रहा बाबू को, का बताई? अब आँखी सामने देख लेना। हाँ, देख ले। तो उसे कह रहा, ये नहीं याद है, बेइज्जत भया। बेइज्जत तो हुई है। ये दोस्त और दुश्मन तोहार। दुश्मन रहा सर। खूब खिया है। अरे हाँ। दरियाव जी का हरदम सही। पढ़े जाते गाड़ी सीखे जाते, फालतू बात। अरे वही सिखाई दे का करी। हर बात में गाड़ी जो है। वही सिखाई दे। देखा, दोनों सुन ले कायदे से, दोनों भाई कायदे से रहे जिंदगी में। हाँ। एक जैसे एक मिला, मिला ना, तो आ दोस्त, ऐसे दोस्ते से बल्कि दोस्त ना रहे, ठीक बात है। आज जना अगर बताओ तो अब हम करते हैं। अब ओकरे साथे केहू जे रह जाए। ठीक सुना रहा बाबू। अब तोहू बताए रहा वही ने। हाँ, वो हमहू बताए रहा। बतावा, एक ही आदमी भाई का गोजी करा एक लड़ावत रहा, समझ लड़ावत। समझ में आई ना? हाँ। अब दोनों भाई मिलके कायदे से रहे। ठीक हो। ठीक बात है? हाँ, ठीक। चला हाथ मिलाओ, हाथ मिलाओ। हाँ। कायदे से रहे। संगत मत पकड़ा। चला, ठीक है। ना? हाँ। ठीक। तेरे बात दोनों जाए, गोड़ दे जब जाए, हैं? आवा। पहले तू गोड़ रख, फिर बात करते हैं। हाँ। हाँ, भैया देखा, अब जैसे मिला, अब कायदे से रहा बेटवा ना, हमारा मान सम्मान बचा रहा है। एकदम, ना? एकदम बाबू। अब ऐसा जैसे तोहार दोस्तवा ने। पीछे पर मोरे पावा। बचा जाए ना। मुड़ी करी रहा। ये सारे डायरेक्ट न्यूज़ ले पैर सुनिए ना। देखा, जैसन तोहार दोस्त बा, ऐसे गांव देश में बहुत मनई रहत हैं। जवन के दूसरे घरा में लड़ावत रहत हैं। हाँ, हाँ। और जेठनिया से कहीं कुछ, देवरनिया से कहीं कुछ, ससुरो से कहीं कुछ, बस जान कहीं के लड़ावत में मजा आवत है। और तोहार सब जिंदगी बेकार हो जाए। हाँ। हमार जाए समय होते, बाई से कई दिन मेहमान है, लेकिन रही बात कायदे से रहबा त हमरो आत्मा सुखी रहे। ठीक बाबू, हाँ। अरे सर, अब टाइम हो चुका बा, 8 बजे तक। हाँ, तो जा, जा, स्कूल जाए। हाँ, जा, तैयार हो जा। खुश रहा, जा, जा, जा। चला हो। बंद कर दो।